लाग गा। अरे का भा? अरे ससुर के नाती। अरे का भा? ए लौंडे। का भा काका? ये साले भुसौला पंखा लगा, उनका वाला बिगड़ा है, छते वाला पंखा। अरे यार काका, चल मारा यार, हमार करंट आवत है, हमसे बनवावा कहाँ है? अरे कब तक बाबू? का? ना है, बिहान चली आवा, में गर्मी बहुत पड़ती है। हाँ बिहान, अपने भैया के कैदा पहुँचा दें। नहीं तो ना चले गया पर हुआ। हाँ चला ठीक है, बिहान आ जाओ। चाहे जैसे का दुनिया काम है ना चुकत। ओए देवरनिया से बतलात बाटे का भैया? और कहाँ बतलाब? अच्छा, एक ही काम रहा तुमसे। बतावा, कौन काम है? वो असल में हमार कूलरवा खराब होइ गया बा ना। तो नया लावे क्या का? नया नहीं लावे के बा। तो? तोरे कूलर पंखा दू डबल बा। तो एक ही दे दे उनसे, चाहे कूलरवा दे दे, चाहे पंखवा दे दे। हम हाँ ना लेब रतिया की जब रखता। अरे हम कहा दे तोरे दू ठी बना, चाहे कूलर खावा ला, चाहे पंखा खावा ला, एक ही दे दे। और हम बन के आ जाए तो हाथ लौटा देबो। ना आए तो काम ना होता है। ना देबे? ना आए, हमका गर्मी लागे तो हम कहाँ जाब? अरे का चारों से लेते हो ना का? दोनों चलाइत रहती है, घर में बहुत गर्मत है। अरे दे देते हैं। आपन चीज कौन चीज देत हो? जौन बियाह में पैर कबू नाही ना देबे। हाँ, तो बियाह के चीज के देत है कि हमें दे दी? हमरो बियाह है कि हमहू न दे। तो बियाह में तो पहन ना रहे, तू तो खरीद के लाए रहे। अरे देखो, कूलरो बियाह के रहन, पंखो खरीद के लाए रहे, ठीक है? हाँ, तो पंखो दे दा, कूलरो रहा दे दे के ना। ना दे। और वो का बहस करे का था? कुछ ना काका, का भा? अरे बताओ बे। नहीं, भौजी के यहाँ था पंखा खराब हो गया है, बाद में बताई दा, हमारे वाला मांग लेते हैं। अरे दे नहीं सकते तू? तो हम का वो लगाओ? अरे यार, दू तीन ठे धरे आ, बताओ, दे दे दे, मेहरारू जन थोड़ी के मांगत यहाँ। अरे तो यार, मिस्त्री बनवा लेना। अरे बादो में बन सकत है। काहे के बाद में बन जाए, हमारा खराब हो गया तो? अरे तो खराब हो जाए, तू नया लाई ले, हाँ? हाँ, हम ये पैसा छापत है ना। अरे हम खरीद देब तो का बस? हम कहा थी, क्यों सामान तू ना लइ जाते? अरे यार, कहाँ देत ही आपन सामान? तब तो सब कोठरी में ताई धरे हैं। आज दे दे, एक आध दो रोज बनवा ली है तो अपन ले ले, उठा लाया। अरे तो हम कहा थे मिस्त्री बुलवा ले, अजुए बनवा लेना, जरूरी है, 2 दिन बाद बनवाइए। तू यार, तोहरे बिना दिमाग के मनई है, लगता है दिमाग कबो न होए तोहरे। अब जितना दिमाग तोहरे बा, उसी कम हमरे बा। जौन मन कहा तौन करा तू। न देबे ना? मिस्त्री कहाँ बुलवाए दी, बनाई दे। तब वो 2-4 घंटा लागे। तो का 2-3 घंटा गर्मी में रहले का कोनो जरूरी है? ऐसन करा, बुला ले फिर। हाँ ठीक है, बुला लेते हैं, मिस्त्री बनवा देते हैं। ठीक बा, लिया के हमरे घरे चला आया। ठीक है। मिस्त्री, ओ मिस्त्री। का बा भैया? अरे यार, हम ही कहत रहे, हाँ। जैसे साइकिलिया बनावत है। अच्छा। पंखा हमरे भौजी खराब हो गया, का बना देगा का? अरे यार भाईवा, जानता हम का ना कैली, फ्रिज बा, एसी बा, कूलर बा, पंखा बा, फर्राटा, छते वाला, का ना बना ले राजू। यही बिना हम सोचे का दुकानी जे पहले तुहन के पता कर ली, तुहन कमाए लेबा, 100-200 कमाए लेबा। अरे नहीं, तो बढ़िया क्या, चला आओ, चली के बना यार। पक्का बने लेबा ना? अरे यार, हर के नेता हमका हियाँ देखत है, जो ट्रक व्रक में पंखा लाग रहा था, वो बना ले, बाप का बाप। ले ले फिर, हथौड़ी तो ले ले। हथौड़ी, हथौड़ी ना यार, एक पेचकस दे दे बस हमका, चला। चलो ठीक। हाँ। जाना मिस्त्री? हाँ। यही रुका, हम लेते हैं पंखा, हैं? चला ठीक है, लेके आओ जल्दी, बनाए, दुकान छोड़ के आए, दोपहर में खाना खाए। ला मिस्त्री, आई है। का हो, ई पंखवा यार? हाँ। ए राजू, एकहू का हो ये डंडवा? डंडवा खोले बाटे, तू एका बनाए दे, डंडवा हम लगा ले। पिलास ले मिला है, पेंचकस ना मिला। देखा भाई, भल भिन से खोल खाल के धई दे यार, पैसा हम बराबर ले, बता देत है। ई ना सोचा कि काम ना करे, हाथ पैसा ना दे। अरे पहले बनउबे तो। ठीक है, बना दे। बतावा, पेंच से सब हेरवा दे आए कहीं तू। मोटर बनवाई के है तो का पेंच ना बनवाई के? अरे यार, अब बताओ, पेंच गिर गया, देखे में अच्छा लागत है तो का? और जिन तोड़ दे है। तोड़त ना है ना यार, एके पहले खोले के पड़े। काती तरो लगाई चेक करी, करंटो कहाँ होता है, सब देख ले। ना तब पता लागे का खराब है कहाँ से। अरे यार, हम बिना लगाए पता कर लेब राजू, परेशान ना हुआ। बनवा फिर जल्दी। बटन सही बा। हैं? बटन सही बा, करंट ना जाता है बस। करंट ना जाता, उहे पता करते करंट ना जाता है। करंट हम लगावत है, तू देख। अरे रुका, रुका राजू, तू तो बड़ा हलबुलाना दे, मिस्त्री हम आई कि तू? तू है। हाँ, पहले तार चेक करे दे हमका, कतो कटे ना हो। तार और ना कटा, हम सब चेक कर ली नहीं यार, उतना जानता हमहूँ, पता है थोड़ा बहुत। चेक कर लिया है ना? हाँ। चलो ठीक है। हम लगावत है ये तो। अरे यार, तू बतावा ता, लगावे ना जा यार, पहले हमका मोटर खोले द्या। खोला तुम जल्दी। हम तुरंत देखा भाई, बता दी का खराबी है का ना। ई तो हम देखे बता दी कि यार समझे में ना आवता है ना। नहीं, ये पंखा उंखा देख ले, तुरंत बता दी का भा है। का हो, 5 रुपया के पेच ना लगवा पावता, कपड़ा से बांधे है। हमार ना हो यार, भौजी के हो। अरे चाहे जेकर हो राजू, इसका पिलास लाया है एकदम वो मुर्दा, कामे ना करता है। कुछ समझ में आवत है कि नहीं? अरे यार, समझत है, बराबर बात करता है वो। तू तो देखत है जैसे साइकिल के पंचर बनवत हो, बार बार वो टायर लीवर लगावत है, खोलत है। अरे यार, अब जानता है, कहीं ओमा हाथ ज्यादा साफ है, हेमा कम है। कम है तो बिना लाइट के कैसे पता लागे यार, बार बार तू है। अरे यार, बिना पानी के हम पंचर पता कर ली, कहाँ भा, कहाँ ना, तू तो पंखा या बिना छुए हम बता देब कहाँ खराब है। कहाँ खराब है बताओ? समय देबे 5 मिनट? इतना समय ना है ना, ठीक है, गर्मी है बहुत तेज। ऐसे करे ला बनवा ले, हम बनौबे ना करब। दुकानी पर काज करके लिया आया है, वो बरबर, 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 बरबर नादे है। अरे तो एक दाएं लगा दी तरवा, चेक कर लिया, सिर्फ कहाँ करंट मतलब खराब है बस। हाँ। अगर बात समझ में आई, ये बीमारी का है। पता लाग पूरे बॉडी में करंट आवता है, हम छुई ली चली ही निपुर जाई, पंचरे की दुकान हमारे कुछ ना हो यार, हम लगाए रहे, कतो ना करंट होता है, लगाओ, लगावत है, देखा चेक, बताया। अब चेक करा। एक पिलास उठा के पहले हमका दे। ले चेक करा। हाँ। टेस्टर लेके चले के चाही तो चेक करा जल्दी। अरे, एमा देखा करंट आवता है कि नहीं? ऐसे करे, तू चेक करे, जब तोरे करंट उरेंट मारे ना, हम छोड़ा देब तुरंत। मिस्त्री तू है कि हम? मिस्त्री तो हम ही नहीं भाई। तू चेक करबा कि हम? अरे यार, हम पंचर चेक करी थे, का थोड़ी चेक करी थी। तो काहे मुंह उठाए के चला आया? यहाँ निकल ले चुपचाप। यहाँ टाइम पे बेकार करे, निकल। 50 रुपये दे, जाई हम। भाग जाना है, 50 रुपये दे, कुछ करे हम, हाँ? अरे यार, बताओ, पूरा पंखा चेक कर डाए तो है। अच्छा, चला जा, मूड ना खराब करब। मिस्त्री हो? यार, कह ना कहे तो का मिस्त्री, मिस्त्री ना कहा, गांव का आदमी है तो फिर। बनावत ही पंखा, मिस्त्री कहे में शर्म लागत। अरे तो यार, अब गांव में आई तब मिस्त्री कहबे। ये यार पंखा बना दे जल्दी से। कहो। हाँ। एका कहाँ गाड़ के रखे रहा यार? हमार ना हो, हमरे भौजी के आटे, कहीं बनवाए दे, हम तो इवने हेर के लाए तो। अरे तो यार, तोरे भौजी के यार, तो का करबे, कहाँ चले, पहले ही बताओ, कहाँ चले? अरे यार, पंखुड़िया है, सब चीज है, डंडो निकाले ही बस। हाँ? डंडो निकाल के रखे ही बस, वो लगा दे, चले लगे, बनाई दे बस। बन तो जाए यार, एका दुकान पे ले जाए परे यार। बना देता है, गर्मी बहुत है, जानता है, मेहरारू के बात किया। अरे कितनो गर्मी हो यार, यार एक नट बोल्ट सब हेराई गया है, नटा का कही जाए? पंखो बनाए दे, नटस का करेगी, नटम लाग लगा दे। चला ठीक है, जा लगाओ, पहले चेक करी चले कि नहीं चले। मिस्त्री लगावत है। हाँ, लगा, लगा। लाग गा। अरे का भा? अरे ससुर के नाती। आवता करंटुआ का? अरे करंट का भाई? ए लौंडे। का भा काका? ये साले भुसौला पंखा लगा, उनका वाला बिगड़ा है, छते वाला पंखा। अरे यार काका, चल मारा यार, हमार करंट आवत है, हमसे बनवावा कहाँ है? करंट ना आवत रहा, तुम्हें करंटो भी नहीं बनवावत रहे तो सी चलत ना है नहीं। अब बोला ना फालतू, बता देता ही। एक तो पैसा ही दिमाग ना सही ना तोरे। अबे ई ना हो का? ई नहीं, अबे मार डाल होता है इनका। छुआ जिन, छुआ जिन काका, बता दे, हमार करंट आवता है। अबे वह? अरे कहा दे जिन छुआ, एक पकड़ा, हाँ, पिलास उलास पकड़ा। बनाई दे मिस्त्री। अरे, इस तरह ना बोलावा करा, चले 4 दिन, चली एक ही दिन। ई ना रहन का भौजी? अरे जाल झेलबू थन, हमरा तो पता लाग गया तोहका। रुका रहा, खींच ली, तरवा निकल गया। निकल जाए। अब न मारे करंट। कौन है पंखो फिर खराब है भौजी? उनका छते वाला खराब रहन पंखा। अब इन्हों ना बता पाए छते वाला खराब है कि वाला खराब है। अरे तब भाई का मांगे गाड़ी तोसी? पंखा। अरे हम गरीब बुझौलो को पंखा लाई दे रहा तू। एका बनवावे, हम जानते रहे ये खराब है, बनवावे लगे, बनवावत रहे ना भाई। अच्छा भले कर रहा भाई, तो मार दे बेचारे तू। चला जाए दे, एका फेंक के बोकल हो जाती बनवा। हो चुका तोरे सब। एका कबाड़ी के नोन थोन ले लेवा करा, एका रख के आ से के का होई तोरी खान।